सुमित यार, आपन होमवर्क दिखावा। हाँ सर जी। दे। का हो के साहब, होमवर्क ना पूरा करे यार, हाँ? जी, का ना रहा, हमरे खिन ट्रांसफार्मर दग ग रहा ना, ओही खातिर होमवर्क ना पूरा करे हम। अरे, का ओकरे ऊपर बैठ पढ़ा थे कुतवा, जौन ट्रांसफार्मर दग ग, ना होमवर्क पूर करे? अरे सर जी, लाइट ना रहा सिन ना, ओही खातिर हम पढ़े लिखे ना, ना कमवा पूर करे अपन। लाइट ना रहे, तो मोमबत्ती तोहरे ना रहे, चला नहीं पावत रहे? माचिस ही ना रहे ने, मोमबत्ती तो रहबे के समझे। मोमबत्ती रहा, माचिस ना रहे यार, तोरे घरे माचिस ना है ने? माचिस ही रहा सर जी, लेकिन वो पूजा वाला घर में रहा ना, वही खातिर ना जलाए पाए मोमबत्ती। तू माचिस ही ना ले पावत रहा है, पूजा वाला घर में रखा रहा है। सर जी, कल दोपहर असल में मछली मार रहे ना, खातिर नहान ना रहे। यार, मछली मारत नहान रहे, काहे ना नहान रहे? लाइट ही ना, मतलब पानी ना देत रहा टुल्ली ये। टुल्ली पानी ना देत रहा है? हाँ। का करे पानी ना देत रहा? लाइट ही ना रही। लाइट ही का करे ना रही? अब बताए तो यार, ट्रांसफार्मर दग ग रहा सर जी। हाँ, ट्रांसफार्मर। अच्छा चला ठीक बा, एक सवाल के जवाब दे, हमका पूछत हई। अच्छा सर जी, पूछें सवाल। अच्छा चला बतावा। हाँ, पूछे सर जी। ये तोका हम 1 घंटा में दुइ कुत्ता देहे, फिर 1 घंटा बाद दुइ कुत्ता देहे, हाँ। फिर 1 घंटा बाद दुइ कुत्ता देहे। हाँ। बता तोरे लगे कै कुत्ता बचे? हमरे लगे कुल सात कुत्ता बचा। सात कुत्ता कैसे? सर जी, का एक कुत्ता हमरे घरा बा ना। का हमका पता रहा तोरे घर कुत्ता बा? पहले ना बता पाया है, तुम बताए तो कुत्ता जिन जोड़ा। चला ठीक बा। अच्छा चल छोड़, एका हमका बता तोहरे काव काव ना आवत? हाँ बता। सर जी, वो ABCD हमें ना आवत, वो पढ़ाई दे ABCD। इतना बड़ा होइ गया तोहरे ABCD ना आवत? हाँ? ए, C सुनाई दी, C से। सुनावा। C से छोटका औरत। ये तो पढ़ावत है। का छोटका औरत? D से दूसर की औरत। चला, और आगे सुनावा। E for. हाँ, और आगे सुनावा। E for इतनी सारी औरत। कौन मास्टर तोहका पढ़ाए रहा राजू नाई के? ये आवत तोहरे? पढ़ा रहे हैं क्यों? के पढ़ाए रहे? रहन क्यों? अच्छा, ये सुनाओ। E for सुनाए, F for, F for फालतू औरत। ये पढ़ाता हूँ। आप बार बार मार बता, अच्छा बता दो कैसे लेबे सर जी? तू पार कर लेबे, तू UPSC पार करे है, एग्जाम क्वालिफाई, कौनो दिक्कत ना हो पार करे में। जा, जा ले, आप होमवर्क ना पूरा करे है। पार सही, पार कर सर जी। हाँ, UPSC तू निकाल लेबे आराम से, ये पढ़ाई रहेगा। ठीक हो जाते हैं, अब नहीं करे। हाँ, जाते फार्म भरा UPSC जाते सर जी ने। हाँ, जा, अभी आपकी होमवर्क पूर के क्या रुको, होमवर्क को दे दी। हम जा देते हमारे। इतना फालतू लड़के हैं, फालतू औरत काम सुनाई है।